हे बादाम बादाम चाचा, कच्चा बादाम ले लो भैया तुम भी, कच्चा बादाम। अरे कच्चा बादाम है, कच्चा बादाम ले लो तुम भैया, कच्चा बादाम। हाँ, का रे जोकरवा, ए जोकरवा, हियाँ आव, हियाँ आव, हियाँ आव। भैया, ई तो अबे शुरुआत रहन यार, अबे तो पूरी कॉमेडी वीडियो बाकी ना है। अब भैया, वीडियो को लास्ट तक जरूर देखें और उससे पहले चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाए लें। हाँ, तो भैया, आज के टॉप 10 लिस्ट जारी भए है वीडियो के लास्ट में, तो भैया, वीडियो को लास्ट तक जरूर देखें, अब बहुत मजेदार है। अब तो चला, अब शुरू की जाए। यार, मांगी कि ना मांगी, मांगी कि ना मांगी यार, दे कि नाय। यार, का करी यार, कुछ समझ में ना आवत है। दे कि नाय चुलबुलवा के माई। यार, अबे कल मांगे रहे। चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई, हियाँ आव। का भवा, केथा का चिल्लात हा? जल्दी बतावा, देर होत जाए। हुआँ दाल बह जे, जल्दी बतावा। का भवा, केथा बिना माया ना, का भवा? जल्दी बतावा, देर होत जाए। दाल बह जे तो ठिकाए ना, बता देत ही। का भवा, जल्दी बतावा। अरे कहा तही कब्बो ठीक से तो बोला करा, आ जब देखा तब हकरात रहत हू, आ जैसे हमका मार देबू। आ कहा तही बहुत जरूरी काम है, बहुत जरूरी काम है। आ लावा, लावा दे 50 ठी रुपया हमका उधार दे जा, उधार। हमार सारा पैसा ये इलेक्शन में खतम हो गया। आ लावा हमका 50 रुपया उधार दे जा, उधार। अबे कल तो लीन रहा, इहे कहे कि हमरे लगे खतम हो गया है, कल ले लू। कहा तो तोहका कल दे देब। 200 रुपया कल ऐसे ले ला, 50 आज, हमरे पास एको रुपया ना है, हमरे पास ना है, हम ना दे। जा कमाए उमाए ले ला। अब बैठा है, अब चुनाव लड़त है, पैसा सारा खतम हो गया है। जाए कतहूँ लेबराना करा, ईंटा ढोआ, पैसा पा गया, हमरे लगे ना है, हम ना दे। अरे हम ईंटा ढोऊ तोहका अच्छा लागे? आ तू देख के का कहबू? आ कि वाह देखा, ईंटा ढोवत हा, ईंटा ढोए के कमात हा। आ कहा तही लावा 50 रुपया हमका दे द्या। आवा तही, तू अबहिन हमसे ले लू 100 रुपया। ठीक है, लावा द्या, लावा द्या, बहुत जरूरी काम है, देर होत है। जाते कि चाहे न कहे चाहे। सारा पैसा गठिया गठिया गोल्लके में ढाले गऊ। मांगा तही ना देत क्या? लावा द्या। हमरे पास 1 रुपया ना है, हम ना दे, हम ना दे, हमरे पास 1 रुपया ना है। ठीक है ना, जा ले जा अपने दोस्तन से, सुखे हरे से जा ले जा, पुत्ती लाल हरे से, बहुत देत रहा, जा ले जा, हम ना दे, हमरे पास ना है। अरे चुलबुलवा के माई, बहुत जरूरी है। अरे दई दे, लौटाई दे। अबहिन संझा का आवत ही लौटाई दे। अरे दई दे, बहुत जरूरी है। नुकसान हुई गे, 10,000 रुपया के नुकसान हुई गे, 50 रुपया चलते। दई दे। लुहू, लुहू, तोहका हम देब 100-100 के नोट, कड़ी कड़ी। लुहू, हम बम्बई से कमा के आ रहे, तब गड्डी पे गड्डी छान छान के रख लिहिन गोल्लके में। अब मांगत ही त ना देत यहाँ। लुहू, तोहका हम देब 2000 के नोट। अब बतावत यहाँ, 50 रुपया ना देत यहाँ। चला ठीक है। देखत हा भैया, कौन दिन आ गया है हमार। सारे के केहू 50 रुपया दे के तैयार ना है। सारे के चुनाव रहन, सबके सारन के जे मांगे 100, उनका पकड़ावत रहे 1000। यार, खेत के सारा पैसा खतम हो गया चुनाव के चक्कर में। यार, अब 50 रुपया दे वाला केहू ना मिलता है। चलत ही सारे के सुखवा का। अरे हम जानत ही भैया हंसत हा दबा के हमरे ऊपर। लेकिन भैया जल्दी से चैनल सब्सक्राइब कर ले यार। तबे तो मजा आइए यार, देखत हा वैसे भैया बड़ी कड़किन चलत ही यार। चलत ही सारे के सुखवा से मांगब, ओका सारे के बहुत 50-50 दीन ही। सारे के चलत ही मांगब, सारे से पियब बीड़ी सारे के, का बताई यार, कुछ समझ में ना आवत है यार। अरे हे बनवारी भैया, अरे बनवारी भैया हो, सुनत हा? अरे बनवारी भैया, अब बनवारी भैया कहत ही तैं के जल्दी से, जल्दी से 50 रुपया के छुट्टा दे, जल्दी से 50 रुपया के नोट दे भैया, बहुत जरूरी काम है। जल्दी दे, लौटावत ही, तुरंत है लौटावत ही, जल्दी दे, जल्दी दे भैया। देखत हा सारे जूता ना, मारे जूतन के बहन तोहका सारे लाल कइ देब। यार हे करे लगे सारे के 50 रुपया मांगे, यार हमसे मांगत है भिखारी के तऊ के। भाग सारे, तोरी सुखा की, सारे तोहरे पास कब्बो रहत है कि हमहिन से लेब्या। अहो बनवारी भैया, यानी तोहरे पास 50 रुपया ना आया है। यार बनवारी भैया यार, कब खतम होए? आई हमार तहार हमें लगे पैसा कब आए? हे भगवान, जल्दी आवा यार। यार बनवारी भैया, कौनो जुगाड़ बतल क्या? नहीं तो आवा चली जाए कतहूँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता कमाए। हियाँ से तो काम न चली। तू बन चुका विधायक, हम बन चुके ठेलिया ड्राइवर। अब भैया कुछ ना हो पाए। यार सारे कौनो दुकानो खोले हो चाही वही के दबाओ। सारे के बैठ के चाय पी तो पूरा दिन, पान खाई, सारे के बेचबो करी। यार कुछ समझ में ना आवत है, पैसा के दलिद्रपना हमारे कब खतम होए यार। यार कब अइहैं लक्ष्मी माता हमरे लगे। यार एक सुखवा के सारे के साथ छोड़ दी का? ऐसा यार न सुड्ढा है, यही चक्कर में आवत ना है का? यार का करी यार, कुछ समझ में ना आवत है यार। हे बादाम बादाम चाचा, कच्चा बादाम ले लो भैया तुम भी, कच्चा बादाम। अरे कच्चा बादाम है, कच्चा बादाम ले लो तुम भैया, कच्चा बादाम। हाँ, का रे जोकरवा, ए जोकरवा, हियाँ आव, हियाँ आव, हियाँ आव। सारे कहाँ बेचत है कच्चा बादाम तू? सारे तोहरे पास इतना बादाम आइस कहाँ? केकरे दुकान से चोराए, साफ साफ बताओ, नहीं तो सारे चार लात मारब भाई। बताओ सारे जल्दी। अरे तुसै यहाँ लंठ ही बगिया म बैठ बैठ के गांजा पिया, दारू पिया, आ तोहरे सबके बस के कुछ नाहीं है। अब गाना निकला है नवा, कच्चा बादाम ले लो कच्चा बादाम। आ तुसै यह करत होते तबो, अब बादाम बेचा तबो, अब बैठ के हियाँ दारू पियता, अब भगा हियाँ, भगा तुसै मारे नाक कटा जा अपने गाँव के। अरे ले लो, ले लो कच्चा बादाम भैया, कच्चा बादाम। अरे सुखवा, सुखवा, एक आइडिया, एक आइडिया आइगे है, आइगे। पैसा अब अपने सबके लगे देखा झारम झार रहे। जा, जा, दौड़ के पहले जा, यादव वाली ठेलिया लाओ, उहे गोबर वाली ठेलिया लाओ, यादव वाली। हम जात ही, हम जात ही ऊ लावे। कच्चा बादाम, कच्चा बादाम बोले तो मूंगफली। ठीक है, जा पहले ले, यादव वाली ठेलिया लेके आओ, जल्दी दौड़ जा। अरे हाँ बनवारी भैया, गजब गजब दिमाग लगाया, गजब। कै बोरा लेब्या? लाई लेहा तीन चार बोरा। ठीक है ना? कह देहा पैसा बाद में दीन जाई। ठीक है, रुका हम जात ही यादव खिया ठेलिया लेके आवे। ओका तई के धोए ले। तराजू कहाँ मिले भैया? तराजू, किलो तराजू, कैसे तौल तौल देब्या? अरे भैया गजब दिमाग लगाया। आहा, पुत्ती लाल खिया है, पुत्ती लाल खिया किलो तराजू है। ठीक है भैया, लेके आवत ही। लेकिन बनवारी भैया, ये का अपने गाँव में ना बेचा जाए, अपने गाँव में बेचबे तो बेइज्जती होए और सारे सब उधार खा लीहैं, दिहैं ना 1 रुपया। ठीक है, चला आवा, चला जे बगली वाले गाँव में। हाँ, रुका, हम जात ही तुरंत ही, यूं गए यूं ठेलिया लेके आवत ही। ठीक है भैया, तब तक तू लाए रहा, लाए रहा कच्चा बादाम, लाए रहा जल्दी से। देखा भैया, अब कैसे नोट पर नोट छापब। सारेन का कौनो का सारेन का उधार न देब, 1 रुपया केहू के न देब, हियाँ तक चुलबुलवा का माई के न देब, और हमका 50 रुपया ना रही। हम अब देखा, सबका सारेन का ललचियाउब, खाबो करब, बेचबो करब सारे के दबाए के। आज से बनवारी पांड़े के नया बिजनेस शुरू, कच्चा बादाम। अब बनवारी पांड़े बेचिहैं कच्चा बादाम। ले लो, ले लो भैया कच्चा बादाम। चली, चली, नहीं तो सुखवा सारा अबहिन गरमाए कहाँ रह गए बनवारी। धंधा शुरू करे से पहले खतम होइ गया। सार गरमाए लागी। चलाओ भैया, चली जाए। चलाओ, अब देखा और मजा आवे वाला है वीडियो में। तब तक भैया वीडियो को लाइक कर दा, चैनल का सब्सक्राइब कर ला, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। जल्दी से, जल्दी से शेयर कर अपने दोस्तों के पास। तो आओ, अब चली जाए। बादाम, बादाम चाचा, कच्चा है बादाम, ले लो भैया तुम भी कच्चा है बादाम। अरे भैया आओ, आओ, ले जाओ कच्चा बादाम, कच्चा बादाम। हमारे यहाँ से बनवारी एंड कंपनी की तरफ से कच्चा बादाम की नई दुकान। आओ, आओ, ले लो, ले लो भैया कच्चा है बादाम। हाँ, का रे सुखवा, अबे तक कौनो ग्राहक ना आयन बे। सारे एतना दूर चलाए, आधा घंटे से बैठे बैठे ठेलिया सारे पिछवाड़ा कल्लाए लाग। अबे तक कौनो ग्राहक ना आया है। कैसे गाना गावत है? तहीं ठीक से गाओ। ले लो, ले लो कच्चा बादाम। अरे ठीक से गाओ बिया। एको ग्राहक अबे आए ना है। 1 रुपया के बोहनी भय ना आया है। अबे माइनस में है। उधार पे लेके आए ही एका सब। अरे भैया यार, गावत तो वही यार, और कैसे गाई? पूरा ठीक से हमका ना याद है, अब बस यह याद है, ले लो चाचा कच्चा बादाम। ठीक से याद ना है, गाने ना सुन पाए हैं ठीक से। अहो पांड़े, ओ पांड़े भाई, अरे का बेचत हा हो ठेलिया पे? तई रुका यार, तई रुका, अल्लाह जा हमहू के का वाई बेचत हा। अरे भैया आवा, आवा, आवा हो, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, खतम हो गया है, खतम हो गया है। आवा, कच्चा बादाम ले ला, कच्चा बादाम। अरे जल्दी आवा, जल्दी आवा। रह गया है तनिन के, तनिन के रह गया है, जल्दी आवा। का रे सुखवा, काहे झूठ बोलत है सारे? अबे 1 रुपया का बोहनी भय ना आया है। कहा कहा सार खतम हो गया है। मान ला 2-4-6 किलो लेहन तो। सारे चुप रहो। बोल जिन, देख पूछ कितना लिहैं। हाँ। कहो भैया, कहो भैया, कितना लेबा हो? कै किलो तौली? 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, कै किलो तौली? जल्दी बतावा। अब बनवारी भैया, टांगा किलो तेराजू। अहो भैया, का भाव है? कैसे देहा? कै रुपया किलो है? बताओ तबे तो बताई कै किलो तौला। अरे भैया, है 20 रुपया पाव, 40 रुपया का आधा किलो। 1 किलो है 80 रुपया का। कै किलो तौली? जल्दी बतावा। हम बोरी ओरी लाए है, केथम लइ जाब्या? हाँ, तो चला ठीक है भाई, लावा दे जा, 5 रुपया दे जा, 5 रुपया कितना है? 5 रुपया जितना आवत हो, लावा दे जा, दे जा, लावा जा। अरे चला हटा यार, हटा यार, तुसे मारे हम बेइज्जती कराया हा, 5 रुपया के बादाम ले आया हा, ये इनका 5 रुपया के बादाम दे जा, अब बादाम एक छिलका दे जा बनवारी भैया एक आठी, होय तो दे जा 5 रुपया। बतावत है सार, समय बेकार करता है, हटा नहीं तो चढ़ा दे ठेलिया। 5 रुपया के ले आए हैं बादाम, हटा रास्ता खाली करा। अरे दे दे, दे दे भैया कच्चा बादाम, दे दे कच्चा बादाम। हाँ, भागत है कि उतारी जूता? हाँ, भाग सारे। हाँ, यहाँ सार बेइज्जती करावा है हमारे। हम 5 रुपया का बादाम लेता है। हाँ, भाग सारे। यार सुखवा यार, पहलिन बोनी खराब होइ गया यार। लागत है यह बिजनेस पानी में डूब गया यार। और उधार लइ है यार। यार का बताई यार, एको सार एक दाना अबे तक ना बिचान है। एक मिला आई सार रोकाइस एतना, पूछी ताछिस एतना, सार लिहिस 5 रुपया का। यार का बताई यार, लागत है यह बिजनेस चौपट होइ गया सारे का। यार बोलाओ सुखवा, अरे बोलाओ केहू आवे लइ जाए यार, 2-4 किलो तो फायदे में रहे। तबे आज के दिहाड़ी निकले, नहीं तो 1 रुपया ना मिले वाली है। अरे दादा, आवा, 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 कहाँ जाता है, कहाँ जाता है? या आइए, या आइए, आपके गांव में कच्चा बादाम का ठेलिया, अब बनवारी भैया के साथ। या आइ के लेबे की, आ खात ही के तनिक मोटा। जल्दी आवा, जल्दी आवा, रस्ते के माल सस्ते में आवा, जल्दी आवा, खतम होइ गया है, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे का बा हो बेटवा, अरे का बा ई बेचत हा ठेलिया पे लइके, का बा ई बेचत हा भाई? केतने महा, कैसे है, कै रुपया किलो है? अरे दादा, कहाँ ज्यादा महंगी है यार? आप बताओ, कै किलो लेबा? अरे 80 रुपया तो है यार, 80 रुपया किलो है। केतना लेबा? कै किलो तौली? जल्दी बताओ, जल्दी बताओ, कै रुपया, कै किलो ली? हाँ, कै किलो तौली? अब बनवारी भैया, तौल दे दादा के 20 किलो, जल्दी से तौल दा। अरे बेटवा, बेटवा, रुका, रुका, रुका यार। यार, हम एको किलो न ले पाउब यार, वैसे पूछत रहे यार। हमरे पास कहाँ पैसा है यार? वैसे देखो, लाओ दे दे एक आध पाव, खाई ली, वैसे चबा ली। हम कहाँ ले पाउब यार बेटवा? यतनी महंग है, कहाँ ले पाउब हम? होई गवा, होई गया सारा धंधा चौपट। आ सारे के एक ग्राहक ना आयन हमरे पास। लाई चल सुखवा घरे खड़ी कर, लाई चल खुदे चबावा जाए सारे का, का बताई। रुका, रुका, अबे तो टॉप 10 लिस्ट बाकी ना है। तो भैया आज टॉप 10 लिस्ट के पहला सदस्य है आशीष यादव जी, और दूसरके पहा भैया सुनील कुमार, और तीसरके पहा रिया कार्टून जी, और चौथे पहा श्रीनाथी, और पांचवे पहा आकाश राजभर जी, छठवे पहा भैया राम कुमार जी, सतवे पहा विपिन कुमार जी, आठवें पहा ओम त्रिपाठी जी, नौवें पहा जितेंद्र यादव जी, और 10वें पहा सालू पांडे जी। तो भैया रही आज के टॉप 10 लिस्ट। आपन नाम लावे बिना जल्दी से भैया चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले और एक ही कमेंट कर दे। हाँ तो भैया आपके नाम जरूर लीन जाए। तो मिला जाए भैया अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद।